इन लोगों ने, इन लोगों ने, इन लोगों ने ले ली ना दुपट्टा मेरा, इन लोगों ने ले ली ना। देखा, आ गया, आ गया, बस, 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 बहुत होइ गया, वायरल होइ गया अब। हाँ, हाँ, बस। नाइस, एकदम गजब, हाँ। अरे, सबसे कहत नहीं इंस्टाग्राम चला के मोबाइल देत ना रहे, बहुत भाव खात रहे। अरे, भाव ना खाब यार, बताओ तो, हाँ, हमार मोबाइल हम भाव खाब? हमरे बाप कहे रहा, 8 पास कइ दे बेटा, मोबाइल ले देबे, ले देबे हमार बाप हम इतना मोबाइल। अरे भाई, तोहार बाप इतना कंजूस बा, तू इतना मोबाइल ले दिस यार। तो भात में से पानी निकाल रहा था। लेकिन यार, एक गुजारिश है तो सबसे। अच्छा, बताओ। यार, ले इंस्टाग्राम आईडी बना देता। अरे भाई, यार, हम तो बनाए ना पाउब यार, ये बहुत टैलेंट है, तुरंत बना देंगे भाई साहब, ले भाई। विनोद माफिया के नाम से बनाया। अरे यार, हमें प्ले स्टोर ना मिलता है। का कहा? हाँ, प्ले स्टोर। अरे यार, इतनी महंगी मोबाइल, प्ले स्टोर ना है ना? ना, ना यार, जा, बेकार ही है यार। ससुर की पैड, फोन लाई प्ले स्टोर मांगा था। A few moments later. No, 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 no. It's the motherfucking D-O-double-G. Snoop Dogg. It's the motherfucking D-O-double-G. A few moments later. का भैया, नई मोबाइल लेहा? हाँ यार, बढ़िया बाटे ना, बढ़िया मोबाइल लेही ना, नई लेही। कितने के लेहा? ई यार भैया, 20,000 के, 20,000। अच्छा, देखी। ले। बढ़िया बा? बढ़िया बाटे, लेकिन बहुत हल्की बा। अरे यार, हम भाई मेमोरी ना लगाई, मेमोरी में गाना पिक्चर भरोबे जब लगाउब ना, तभी गंभीर होइ जाए। A few moments later. हे भगवान, दुनिया में सबको अमीर बना देना, बस इसको छोड़ के। A few moments later. नमस्कार, प्रणाम। आप सभी के बीच एक मजबूत आदमी जुड़ चुके हैं। A few moments later. Dialogue ये है ना, अगर तुम्हारे द्वार पे बारात आई तो डोली की जगह अर्थी उठेगी, अर्थी। Roll camera action. अगर तुम्हारी चौखट पे बारात आई और तुम्हारी चौखट में दरवाजा नहीं लगा तो सारे बाराती अंदर घुस जाएंगे। A few moments later. का रे, दिन भर मोबाइल चलावत है तो पढ़ लिख ना सकते का? तार गाड़ काहे फाटत है? A few moments later. अरे वीरेंद्र भैया, कलिया रतिया के बासी खाना खा रहे यार, हमार तबीयत खराब बाटे। ई है गलती, ई है गलती करत सब जने। जानता यार, मनुष्य कहाँ कब्बो बासी खाना ना खाए के चाही यार। ताजा ताजा गरम गरम बढ़िया खाना खाए के चाही, कब्बो बीमारी अउबे न करे यार। भैया, तो लोग के कढ़ियो बतो बचारो को तू खा ले, हाँ? यहाँ एकदम जरूरत है। A few moments later. ए, हमार पैसा दे। जो ना हमारे पैसा दे रहे हैं, हमारी चूतिया होई। अरे यार, ते हम कहे वाली कौन बात है, तू तो चूतिया होबे करा।